इतना बढ़िया गेहूं धरे रहे, हमरे जवन बिटिया, बेटौने बाएन, इन्हन खराब कइ डालत हन गेहुआ। पता नाहीं का कुल कइने आए, जवन कोटेदरवा कंचोदवा बाटइ है। कंचोदवा का जानी कहाँ से लियाई हन, कोटा देहे हन का भगवती लइ जाई। कुल मार माटी भर के भूसा देहे हन का फूके से। हे भगवान, कैसे हम एका साफ करी? ट्र, ट्र, ट्र। लदक एकर फोन आई। ट्र, ट्र। हेलो। हाँ बहिन। हाँ बहिनी, बोला। नमस्ते। नमस्ते बहिनी, के बोलत हऊ? अरे बहिन, जवन कहले रहलू लड़किया देखइ के विषय में, अउ ठीक हऊ? हाँ बहिनी, ठीक बा। अच्छा बहिन, जवन मिली रहू हमसे? हाँ, जवन मिलल रहे ओठी नत्थनपुर। हाँ, हाँ, हाँ। तो कहे बहिन, एक लड़का बताऊ, तो कहू कि चला हमरे लड़कवा हवा देख ले हा, तो लड़कवा तहार आई है? हाँ बहिनी, लड़का हमार आयल ह। अच्छा, तो लड़का तहार आई गेल है? हाँ बहिनी। तब अब तोरे गउँवा में आई गेल है, कौनी कहीं ना आवइ के है? हमरे गउँवा में? हाँ। ए बहिनी, आ गई, फोन ना आए के हो? अरे वैसे आल है, हम कहे ऐसे आए तनी देखे चली, उन हैया ना, हम अकेला आल है, यही कुछ काम रहल। अच्छा, अच्छा। हरिपुर में। हाँ, हाँ। हाँ, तो वैसे हम कहे तरी आल है, तो देखी बात कैली है, रस्ते देखे चली। चला बहिनी, भले आई गयो, हमार बेटौना आयल हो परदेस से, जानू। हाँ, तो और कैसे आओ, बता दे रस्तवा तब ना। ए बहिनी, जौन हुए ऊंचा नियन आई है, ऊंचवा। हाँ। उहे बहिनी, ऊंचवा चढ़ के उहे खलवा चली आबू, फिर खलवा से चढ़बू, फिर ऊंचे आबू। मतलब ऊंचे से नीचे आए, नीचे से फिर ऊंचे आए। हाँ, फिर ऊंचे आबू। हाँ। उहे से केहू पूछ लियो, प्रधान के घर कवन हौ। अच्छा, प्रधान के? हाँ, हाँ, हाँ। चल, अच्छा, ठीक है। चला बहिनी, आवा। ठीक है, आवत है। आवा। चला बहिनी, आउ तो ये सबे आउ जात हन, बीन ले गोहुआ तब से भया आवत होई, तो कवन है? हमार नए रिश्तेदार हैं, जानते ही हैं, घर गाँव काम है, कहाँ मनई आवत हैं, हैं तो मेहररुई ने, शायद आवे दा। आवत हैं, अब का देई पानी सानी पिए, पता नहीं पानी पीही कि ना पीही, जाए दा। नहीं बेटा, बस मंगाए ले पानी ना, कौनो दिक्कत नहीं बाटइ है। अब तई होई ही आवई। देख लेही, हमरे पतोहू आइ जाए आपन, हमहू खटिया बैठ के दू चट्ठे नात गदेला होइ जाई, नात नतेरुआ होइ जाई, हमहू खटिया बैठी रहब। भगवान जाना, अगर हमरे पतोहू के बिटिया बेटा होइ जाए, त हम खटिया पर से गोड़ भुइँ न धरब। हैं? आए हमका दूसरे के आवे, अब बड़ंगा वैसन बाइन आपन, भले जवन मन जवन करे, हम थोड़ा भुइँ आपन गोड़ धरब। आए, आए हम बड़ंगा के गोड़ त काटबै करब, तब का कहे ना काटब। चली बहिनी धाई देई। आवत जात हिनो सभे। अरे राम हो, आवत होई, चली पानी सानी व्यवस्था कई देई। चल भैया, हाली हाली। हमें कितना दूरी जाए थे? अरे भैया, रुक जो रे, चलत है। अरे वह कहे रहन कि ऊपर आया, नीचे चढ़त, मतलब यह तो बारी ऊपर है ना, नीचे भाई है। दू चली, दू। दूज? अरे दू, दू, ऊ चली है। दू चला ना, हाँ। तो तीसरका वही होबा कहीं, चला पूछ ले जा केहू के, बड़े खुशी में चला, पूछ ले जा। भैया देखो, देखा ना, चला। हाँ, चला। बड़े खुशी में चला था, चला। कितना दूरी है? अरे रुक जाबे, भागल जाते, हमें लगा था यह बताई नहीं जाने कि प्रधान घर यह था, उतरनी यह ना? हाँ, उतरनी यह। हाँ, चल। बचाई चले। रुक जो, देख मार गोड़वा चप्पल टूट गेला। दस। एक चप्पल ना ले पास। चल, अच्छा, खाता ले ली ना। तो नहीं। हाँ। इसमें रख दे। नहीं, नहीं, जा, जा, चप्पल से ले ले, ठीक है। अरे, पिछवा से ले ले तू ना। अरे, पर एकदम सब एक ही गोड़ पहले हाथ में कुछ ना होता। तब दोनों ले ले? हाँ, दोनों ले ला। चल, ठीक। सही है, चला। चल, ऐसे लटका ले, चला। ये घरवा का? हाँ, ये घरवा तो है, बाकी केहू लौकत ना है। ऊ कर ला, अच्छा, चप्पल इधर ही। चप्पल खाली यही रख जाना, हथवा में लेके चले। भाग नदी गा रहे थे, झूठा चिल्लाते। चल, रहा देना, टूट गया तो का करी? कहीं उघारे चप्पल लेके हाथे में चलत थे। नाही क्यों कही? हाँ। चल, हे बहिनी, हाउ हो? के हइयो ना हो। क्या तो घर वाला हो, बताओ ना, हाँ बहिनी, कहाँ गइन? क्यों ना हो? तूने बुलावा। ए प्रधान बहिन। बैठा बहिन, आवत ही। आवा हो बहिन, हम आई गए। आवत है बहिन, बैठा। ए, झोला तोप ले, नहीं तो चप्पल ना पहले। और बहिन, आवे में कोनो दिक्कत? नहीं, दिक्कत कुछ ना आवल बहिन, बढ़िया रहल। और बैठा भाई, हे हरिया बैठा, सरक आवे हरिया। ए, खटिया दे झट पर आओ। बैठा भाई। और बहिन, और हाल चाल? ठीक बा बहिनी, और हाल चाल कुल ठीक बा? आपन कुशल मंगल बतावा बहिनी। हमारो बहिन ठीक रहल, आल हली हरा, बच्ची लेके आल हल हरिपुर। हाँ। तो बच्ची कहे, "चला हमके लड़कवा देख लेल जाए।" हाँ बहिनी, भले चली आई हो, बेटा और हमारा रहबा ना, और रहबा ना कहीं ना। अच्छा, मालिक तो हाँ, तो कहा ना है, कहाँ बच्ची के लिया के बंडी के चल जा हाँ, हाँ। और देख ले हा। हाँ, हाँ। तो भाई, हम हरिपुर में आल है, कुछ काम रहा है। ये तोहर बड़ा बेटा बहन बहिनी? हाँ, ये बड़का हम। अच्छा, बड़ा। हाँ। चला, ठीक बाटे। बड़ा है, नहीं, बड़का लड़किया हो। अच्छा, लड़किया। हमके बस लड़किया कह देबे, तब लड़किया के बाद में होई। हाँ, हाँ। केतना पढ़े बा बहिनी बेटिया तोहर? लड़किया? हाँ। बीए पास के लिए। बीए पास? हाँ। जात हाँ, नहीं बता सकत, नहीं सहा स्कूल जात है। हमार बेटउआ तो गोबर ही उठावत है। कुछ कहलू का भाई? नहीं, नहीं भैया, हमार बेटउआ मतलब सरकारी सर्विस करत, हमार बेटउआ। अच्छा, तब तो ठीक है। रहा बहिनी, बोलावत है। ए बच्ची रे, ए बच्ची। का? आए हियाँ आवा, तनी पानी लइके आवा भैया। आवा हे, मेहमान आए हैं, तनी पानी लइके आवा। ठीक बा, ले आवत ही मम्मी। हाँ, ठीक बाटे, हाँ। त और बहिन, तब कहिया के मालिक फोन ओन किहे हैं? मालिक त दिन भर में जानत हो, आज के जमाना है, दिन भर लगवले रहिए, टर, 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 बियाह जाइले बतिया, बतिया। हाँ बहिनी, ऐसे हमरे वो बाटेन, वो बड़ा फोन करत हैं ऐसे ही। 4 बजे सवेरे करिहैं, तब भाई 1 बजे छुटिहैं, तब करिहैं, 8 बजे खाइहैं, तब करिहैं। मतलब ला बहिन, पनिया पी ला। खुश रहा भैया, बड़ा करा। बहिन, ला पनिया पी ला, बेटा, चला, तुहूँ ला, पानी पी ला। पिया। पानी पी के आइली। आए, पी ले जा, हमरे यहाँ पानी ना पियत जावा, ला बहिन, तू ना, ना, पिया। पी लेवा, लड़कवा पी ले, लड़कवा देख ला, पी ले भैया, भैया। ठीक बा, लड़कवा। इहे बहिन, हमार बेटा ना है, देख ला। चला, सही है। लड़कवा ठीक है? ठीक। ठीक। कब तक पढ़ ले भैया? 10। 10 तक पढ़े हैं बहिनी। ठीक है, बहिनी, ये देखा बहिनी, जानत हो, अब गाँव घर है बहिन, ना कमाई धमाई है, तो कैसे गाड़ी आगे पार हाँ, होई? बात तो सही है, जनता तब। बियाह शादी में खर्चा है। वो है बहिन ना। हाँ। तब कहत रहे बहिन, हाँ। और कैसे, मतलब, लड़का हमार ठीक जनात बा तो है? हाँ, लड़कवा ठीक है, लड़कवा ठीक है, एकदम पक्का है। तो लड़की लड़का के जोग मिलत, हम तो लड़की अभी देखे ना आई है। लड़किया तू देख ले। लड़का बहुत छोटा लड़का। का भा बेटवा? ठीक हो, ओसे ना मतलब है, छोटे बड़े से का भा? छोटे बड़े से ना मतलब है। हाँ। और कहते लड़की अब देखबू हमार तब ना। बहिना आउब हम, जानू? लड़की देख ले, पक्का हो जाई तब भाई लेन देन होई। हाँ, लेन देन होए तब बहिनी। और आगे मतलब कैसे लेन देन, मतलब का? अब देखा बहन, ऐसे कैसे कही, अब जैसे लड़का हमार पक गया। हाँ। और तोहार ना भाई लड़की हमार पटल, तो हम का करा, पसंद वाली बात है ना। नाही बहिनी, जब तोहे लड़की लड़का जमत हन, तो हमहू जाना जमबई करही, आउब देख लेब, जानो। हाँ, देख ले, हाँ। हाँ। ओकरे बाद वही लागे ले। बताओ बेटा, तोका का चाहे, तहूँ बताई दे अपन। गाड़ी चाही। हाँ बहिनी। गाड़ी सीधा सा साइकिल की गाड़ी। गाड़ी, दू चक्का। नाही बेटवा, साइकिल पे अब के चढ़त बाटई है। गाड़ी चाही चलावे वाला? हाँ। अच्छा। ए बहिन, एक बात और बताई। हाँ। बहिन, जिंदगी भर हाथे से हम पीसे आटा, जानू। हाँ। बहिनी, अब एखे हमें ऊ दई दुहू, घर घंटी। अच्छा, घर घंटी। तब। हाँ, लगत त है वैसे। हाँ, चल, अच्छा, ठीक है, और? और बहिनी, कुल ठीक है बाटे, और रीत रिवाज जनता ही हौ, जवन हाँ, भाई, रीत रिवाज जनता है कि अब भाई कूलर चाहत बा, फ्रिज चाहत बा, तब बहिनी। लड़का पहले भाई गाड़ी मांगी ले ले। आए बहिनी, तू खुदे समझदारी है, जानू। हाँ? फ्रिजिया पानी पिए। ए बेटा सुना, हम सबे ठंडियो में पीत है, हम सबे हरदम जैसे तपत रहित है, जाना, हम सबे ठंडियो में ठंडा ही पानी पीत है। अरे तो मतलब उ लइहे ना तो उ बर्फ जमा के खइहे। हाँ, उ है। हाँ, जनता हमें बर्फ बड़ा निक लागत है। हाँ। जानो, हमरे बेटा को हमें बड़ा निक लागत है बर्फ। हाँ, तब। अरे तो हम तो चट्टान मेला में जाला ना, वही भरे खोला है। ई लड़का तो जाला का मेला में? हाँ, जा, मेला में हो जात है, हमहू बदे लई आवत है, जात है। हाँ, तो सही है। जैसे माई चट्टा, वैसे बेटा हुआ चट्टा। कुछ कहा था का बहिनी? नहीं बहिन, का कहा? कहा लड़कवा ठीक है, हाँ, चला दे देबे। अब बाकी बहिन जब देवे लायक रहत तब न देबो, तो ना। आए बहिनी, तोहरा ओ कमात हैं राजस्थान, तोहरा देवे के शक्ति नाहीं बाटे। चला अच्छा, तब भाई जब हमसे बतिया लेबे, जब लड़की पहले हमार देख ले, ए बहिनी, ऐसन बढ़िया घर दुआर असवार बसवार ना पाउबू जानू, हाँ। कह दे। तब। मतलब दो तीन महला है। आए बहिनी, दो तीन महला कवन बात देखत हऊ? एक घर, दुई घर, तीन घर, चार घर, पाँच ठे, छह ठे कुल बा। छह घर जानू? बखरी बा। तब। अरे बेटा, का कहत हन तोहरे बेटा बहिन? ऊ कुछ नाहीं कहत ह। हाँ। कहत मतलब छह घरे बखरी है। हाँ, बखरी है, जाने अंगना है। हाँ, अच्छा, मतलब, तब। हाँ, बात ये सही है, हाँ, कुल अंगना। हाँ। कि हवा लगत है बहुत बढ़िया, पूरा। बहिनी, अगर सोए जाबू ना, तो आजुक सोई काल उठबू। जानू, इतना बढ़िया हवा लागत है। आ बहिनी, पनिया। ए, अच्छी पनिया पी लो। पनिया पी, हम पी गइली पनिया। अरे पनिया पी लेला, पी गइली पनिया। ला, ए, पी ले जाता रच पनिया के। पी गइली। पनिया पहले पी ले थोड़ के, हमरे बहुत खांसी आवत, हम तनके खा। खा ले बहिनी, ओमन का जहर थोड़ो ना है, तोहरे खांसी आवता। अरे सर्दी पकड़ ले बहिनी, बहुत तेज नाक चुअल जाला रतिया के, बहुत पतील चुअल है। का भा बहिनी, ऐसे हमरे चुअत रहा जानू, पी ले। और अच्छा बहिन, जैसे कि इनकर बियाह किहे हौ बेटउआ के अपने? नाही, अबहीं। अबहीं ना अबहीं किहे हौ। बिटिया करत, बेटउआ करब। हाँ, हाँ, चलो का बहिन। बेटउआ बियाह करब, इहे तो घुमेला, घेरुआ। तोहर बेटउआ? नाही। हाँ। वैसे कहा थे, मतलब, ये घुमाला बहुत। हाँ, हाँ। बहिनी, अगर तोहरे बेटउआ के बियाह करे के होई ना, बताओ, हमरे ओरी एक लड़की बाटे। ठीक है, ठीक है। तब हमरे नैहरे। कैसे तो बियाह करबे? नाही में। अबहीं ना करी। अबहीं ना करबो। चला अबहीं कै साल ना करबे? मैं 2 साल ना। अबहीं 2 साल ना करी। चला ठीक बहिनी, पनिया पी ला, तब बातचीत करी। भतवार क माई आई हैं पानी पिए, हैं? तुम्हें तो हम अइसन भुजान भूजब ना, पहिले तोहार बिटिया आवै त, त बताओ। ओ हे बहिनी। कुछ कहा बहिनी? कुछ कहा तू लोटा में कुल का डलले हउ? ए बहिनी, उ जैसे खांसी फांसी आवे, त ई कुल डाले है, जहिया मतलब कि रोके तो है। मतलब गोल मिरी डलले हउ का? तो। बा, फुकौना। का कहत है? ई पागल है, एकर बुद्धि ना है। कुछ कहत हन का, काहे बच्ची? नहीं, कुछ नहीं कहे। अच्छा। पी ले बहिनी, पी ले नगद। ले तो पीवा नहीं रे। पनिया सरवा में जैसे सब रहा बहिन आज। नाहीं बहिन, रहब ना, पनिया पीबे। हाँ। अब बहुत पियास लगल रहा, लेकिन मांगा ना, शर्मात रहे हम। आए बहिनी, अपने घर में कवन शर्म? हम कहे, कब तू कहा, कब पनिया पी? बहिनी, हम तो आऊ तबै से हम कहत है, बहिन, पी ले, पी ले। खाई गेल होई, कहाँ मिले? तोहर माई? अरे, कहा त कुछ कहा थे का रे? नाहीं, हम कहली कुछ ना कहली। हम कहली हमार माई सही। चला बहिन, तब हे देखा कि तो रहा, और नहीं तो फिर हम नहीं रहब ना, अब चलो हम गुस्सा ना खेली, 200 रुपया बचा लेनी। का कहले रे? कुछ ना। तब हे देखा बहिन, जानू, तब अगर तू चलत हो, तब हमहूँ आवत। हाँ, हम चले, तब जुगाड़ उगाड़ करी। चला। आ, तब कहिया आइबू? काल आओ बहिन, काल। काल। हाँ, हम चला, ठीक है। चल भाई, चल। हाँ, चल। चल। चला, आवाज तनी बात कर ली। बात कर लेबे? हाँ। अरे, तई बतिये मालिक है। अच्छा, मालिक ये ना, हम जाए दे बतिये। हाँ, चलो, ठीक बा। चल, का बतिया लेना है, तई बतिया देख सुन लइहे। आ, जल्दी से बतिया के। का बचा तई? हाँ। कहा? 10 चप्पल टूटल है, सरिया रख ले, और करे ते समोसा खिया दे, 10 रुपया कर ले, चल घरे खिया दे, खिया दे। तोहार माई इतनी मिर्चुक हईन? पैसा आय, हमरे माई रे। तब इनके हियाँ अगर बियाह होए त कवन दहेज हमें देही? हाँ, चाहे दहेज बहुत पैसा रख ले, दहेज ना दिए। और हमके पढ़ावे खातिर सरकारी स्कूल में भेजे दी। सरकारी स्कूल में भेजत हिन? त करे बच्ची, तोहार बहिनी कितना पढ़े हैं? बहिनिया पढ़ले 8 तक। 8 तक? हाँ। बतावा ले, तनी लुक्की लेसन ये बाटी, घबरा जिन। पैसवा तुमसे हम दूहब, तू काहे घबरानी हऊ? माई नहीं। हम जाती है। जा बेटा, अच्छा जा। बैठ बच्ची हराम। हे देख बेटवा जाने, चल लड़की देख ही आवत जाई हम तई, आय? एक बात है, चल। लड़की देख ही आ, चल, अंगूठी संगूठी पहिराए दे, आय? हाँ। लड़की ठीक जमाई तो का, अंगूठी संगूठी पहिराए दे, ओकरे बाद यहीं ते करावत करावत तो ऐसे हम हुसिया बिगाड़ ले, कौनो फेर पाएंगे, आय? हमरे जैसन सास अगर इनके बिटिया को मिल जाए तो कजनी का करे, आय? ठीक बा ना? चल बेटवा, चल तै तैयारी कर, तैयारी तै कर, हम बताई इनका माई बड़ी।